पंथ बदल दो, ताज बदल दो। बेईमानों का राज बदल दो। तख्त बदल दो, ताज बदल दो। बेईमानों का राज बदल दो। देखत हा बनवारी भइया, ई तालाब का हालत? हाँ, हाँ, देखत ही। वादा करे रहन कि तालाब जौन है पक्का बनी, हाँ, बढ़िया घाट बनी, हाँ, कुछ नहीं भवा। सब पैसा खाए गो प्रधनवा। हमारा प्रधान कैसा हो? बनवारी भइया जैसा हो। आवा, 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 चाची। तू लोग महारानी माई के भीख मांगत है का? अरे चाची, हम लोग महारानी माई के भीख मांगे नहीं आए हैं। हाँ। अरे दहिजरू के पुतहु हरा, तब का मांगे आई है? अरे हम लोग वोट मांगे आए हैं, वोट। वोट मांगे आई है? नोट किधर बा? बिना नोट के वोट न मिली। नोट लेके वोट देत हो, तबे 5 साल तक ऐसे परेशान ही रहत हो। प्रधान लोग कौनो कामे नहीं करते। ऐसा है, प्रधान तबे सुनी, प्रधान के आगे तबे तू लोग, हाँ, सच्चाई से बोल सकत हो, सीना तान के बोल सकत हो, हाँ, ऊंची आवाज में बोल सकत हो कि हमार काम करो। और जब मुर्गा, दारू, नोट से वोट दिहे रहबो, प्रधान के आगे बोले की हिम्मत ना पड़ी, समझो? अब की बार प्रधानी को वोट देव, हाँ, बनवारी को। बिल्कुल, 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 बिल्कुल भौजाई, बनवारी भइया सत्य कहत हैं। अब की बार बनवारी भइया को वोट देव, जिताओ प्रधानी में, हाँ, सारा काम होई। बड़े बड़े बही गएन, गदहा काहे केतना पानी। बनवारी भइया गदहा नाहीं, प्रधानी के चुनाव लड़त हैं। अच्छा ठीक बाटे, वोट मिल जाई, जा अब हमरे दुआरे से। देखत हा, बड़के पप्पा, बहुत बेइज्जती होत बा, हाँ? भिखमंगा बतावत यहाँ। देखो, 5 साल मनई परेशान भवा बा, काम भवा नहीं बा, तो जे वोट मांगे जाई ओकरे साथे यही होई। चलो अब दूसरे दुआरे। कोने कोने बिजुली के तार दौड़ाएंगे, कोने कोने बिजुली के तार दौड़ाएंगे, जवन किया नहीं कोई हम करके दिखाएंगे। अब की जब हम प्रधानी जीत जाएंगे, अनियारे में भी तुम्हारा लहंगा उठवाई देंगे। अरे, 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 बड़के पप्पा, ई कौन, ई कौन? अरे, अरे, मजाक करत रहे। सुनो, अब की प्रधानी के चुनाव में हमका भारी बहुमत से, हाँ, वोट देव, विजयी बनाओ। फिर जौन काम होए, आधी रात के फोन करबू, हम तैयार रहब। तू लोग वोट मांगे आई है कि इहाँ मेहररुअन के छेड़त है दुआरे दुआरे? अरे छेड़त नहीं अही, अरे वोट मांगत है। ई तरीका है हमार लोगन के, नया तरीका है। कोने कोने बिजुली के तार दौड़ाएंगे, जौन कोई नहीं किया वो हम करके दिखाएंगे। हाँ? तू लोग बगिया में जाके लोटा लेके हगई, हाँ? पहले घरे लैट्रिन बनवाए ले। अच्छा, तो तोहरे घरे लैट्रिन बनी बा? हाँ, हमरे घरे बनी बा। लेकिन हमरे हियाँ तो सब्जी, रोटी और भात बना बा। अरे दहिजरू के नाती, हम शौचालय के बारे में बात करत हई, जवन खात है वही सोचत है। अच्छा, तो हम चलत हई, हाँ, अपना बहुमूल्य चीज हमको दीजिए आधी रात को। काव, काव? अरे यार बड़के पप्पा, तू सब गुड़ गोबर के देबा। अपना बहुमूल्य वोट देकर हमें विजयी बनाएं। हाँ, हाँ, वही जौन कलुआ कहत बा। चलो यार, चलो। दहिजरू के नाती हरन न, कौनो दिना पिटइहैं, जहाँ नहीं देखा उहीं अंड संड काम करत रहत ही। अरे का हो सुखे, हाँ? कुकुरे के तरह का हाँफत है, हाँ? का भागा भागा दौड़ावत है, हाँ? आराम से चलो, आराम से, नहीं गिर पड़ जाबो ना तो खर्चा बढ़ जाई, समझो? अरे प्रधान, तोहरे लिए अच्छी खबर ले आई है। अच्छी खबर कौन है, हाँ? कौनो कॉन्ट्रैक्ट मिल गवा का? कॉन्ट्रैक्ट नहीं, अच्छी खबर, बुरी खबर दुनो है। बनवारी जौन है प्रधानी लड़त है, पूरे गांव में प्रचार प्रसार बढ़ गवा बा। अरे यार, हर साल की तरह इहू साल ऐसे नाटक करत बा। हाँ, 25-50 हजार रुपया मिल जाई, बैठ जाई। ना, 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 जनता वो ओका सपोर्ट करत है अब की बार, समझो? हाँ, का है ना, नाली खड़ंजा, हाँ, लैटरिन कॉलोनी में बहुत खाए हा तू घूस, एकरे वजह से सब जनता होइ गया है तोहसे रूठ। ई जनता है जनता, सुखे हो, समझो कि नहीं? हाँ, जब मिले नोट तब देही ओट, समझो? हाँ, मुर्गा, दारू, हाँ, एक एक ठो साड़ी बंटवाई देबे, हाँ, 100-100 रुपया देखेव, सब पलट जाही। जनता जैसा चूतिया केउ नहीं होता है अपने भारत देश में। हाँ, गदहा, मुर्गी, सब चीज के कीमत ज्यादा बा, लेकिन ओट के कीमत 500 रुपया से ज्यादा नहीं बा, समझो कि नहीं? तू चिंता मत करो यार। हाँ, अपनो टेंशन में रहता, हमको टेंशन में डाल देता 2 मिनट के लिए। लेकिन चिंता है प्रधान, अब की बार प्रधानी चली जाई। अरे यार, ए सुखे, काहे बरे चिंता लेता, हाँ? ऐसा है, बैठो, ठंडा पानी पियावत है, हाँ, पियो और मस्ती करो, समझो कि नहीं? हाँ। ऐसा है, जात ही खेते तरफ, चली देखी बनवारी से मिलिन लेई। बिल्कुल है, चलो। अरे तख्त बदल देंगे, ताज बदल देंगे, बेईमानों का राज बदल देंगे। ए सुखे, पीछे चलो तो। आओ बनवारी, सुनत है प्रधानी लड़त है हर बार के फेर इहू बार, हाँ? अब की बार केतना लेके बैठबो? अब की बार बैठब ना, खड़ा ही रहबै, समझो कि नाहीं? और हाँ, एक्कौ काम भवा नहीं बाटे, सबके वीडियो बनाए के अपलोड करवावत ही। हाँ, हर जगह जेकर जेकर तोहर पहचान बा, जे जे एमे इन्वॉल्व बा, शामिल बा, सबके नाम लिखवाए के पूरे गांव से साइन करवाए के अंगूठा लगवाए के, हाँ, देबै ऊपर अधिकारी के। तुमको पता नहीं है अभी हमारे प्रधान का पावर। ए, समाचार नहीं देखते हो का? हाँ, उत्तर प्रदेश के प्रयागराज, जौन इलाहाबाद हाई कोर्ट है, हाँ, 5 साल कार्यकाल पूरा होइ चुका बा। अब प्रधानी तोहार लोगन के निरस्त कइ देहे बा। तू लोग धोबी के कुत्ता, ना घरे के ना घाटे का हो, समझो? भले चुनाव नहीं होत बा, लेकिन तोहार लोगन के कार्यकाल पूरा होइ चुका बा और प्रधानी का कोई हक नहीं है, समझो? अब की बार बनवारी प्रधान, समझो? मुँह जिन बाओ। पिछले कार्यकाल में जितना पैसा आए रहन, ओकर खर्चा टोटल सरकार के देइ के पड़ी, तब जान छूटी। हाँ, यहू समझ लो, नहीं प्रधानी जीते के बाद स्कॉर्पियो कैसे आ जात है, एकर ब्यौरा देइ के पड़ी, समझो? अरे प्रधान हैं प्रधान, अरे प्रधान, इन्हन लोग के मुँह जिन लागो। हाँ। ऐसा है बेटा, कानून का राज है। हाँ, समझो? हाँ, जौन मुख्यमंत्री जी बैठा हैं लखनऊ में उत्तर प्रदेश के, उनकर एक्कै सिद्धांत है, न खइहीं न खाए देहीं। हाँ, प्रधान बनाओ जोरों से, गांव बचाओ चोरों से। हे प्रधान, मुँहना बंद कर दे, नहीं एमे माछी ओलिया जाई। हाँ, अब पेला जाबे, समझो, कानून का राज है। हाँ, घूस ना चले, जनता जागरूक होइ गई बा, मोबाइल आइ गए बा, वीडियो अपलोड होत है। हाँ। प्रधान, अब पेल जाबा। हाँ, हिसाब किताब अब जनता के देइ के पड़ी, समझो कि नहीं? प्रधान, सोचत का है? एसडीएम थानेदार से मिल के इन्हन के एनकाउंटर करवाए दो। अरे यार, हम विधायक थोड़ी है, करोड़ों के थोड़ी घपला करे है। हाँ, लाख 50 हजार के घपला ही करे है। हाँ, करोड़ों, जवन 1500 करोड़, 1400 करोड़, हाँ, 100 करोड़, ये सब करोड़ों में घोटाला जे करे रहा तो वह सब करवावत है, समझो कि नहीं? कुछ करो नहीं, बनवरिया जिए न देई। तू तो प्रधानी से हट जाबो, हाँ, तू तो बड़वार मनई है, तोहरे दम पे हम बहुत गलत करे प्रधान बनवारी के साथे। अब बनवरिया हमका बहुत पेली। अरे तो हम थोड़ी कह रहे कि हमरे दम पे उछड़ो, हमरे दम पे तू गलत काम करो, हाँ? हम प्रधान होए के गलत काम करबे नहीं भे, हाँ? तू करो, यही तो कही थी, हाँ? चाहे से ज्यादा केतलिए गरम बा, चमचा लोगन के अब जिंदगी खराब होइ जाए, समझो कि नहीं? हाँ। का यार प्रधान, बीच मझधार में छोड़ दियो हमका, हाँ? अरे यार, हम थोड़ी कह रहे कि हमार नाम लेके तू गुंडई करा, चोरी करा, बेईमानी करा, चकारी करा, हाँ? हम थोड़ी कह रहे, हम तो यही कह रहे, जहाँ तोहार काम ना होत हो, वहाँ हमार नाम ले लो, काम हो जाए। गलत काम थोड़ी कह रहे, हाँ? हटो यार, जाए दे, हमरे कुल्ला लाग बा। देखो, उछड़ब, रुतबा दिखाओब, घमंड दिखाओब, लड़ाई झगड़ा करब अच्छी बात नहीं बा। हाँ, करो तो अपने दम पे करो, दूसरे के दम पे नहीं, समझो? हाँ। चलो सब केहू खाए पी लो, आ जे जे मिले भैया बाबू बहिनी दीदी प्रेम से बात करो, समझो? प्रधानी चुनाव अब की बार लड़े के बा तो लड़े के बा। बिल्कुल, इस साले प्रधनवा के तो उखाड़ फेंके के बा। वैसे बड़के पप्पा, ई सब बहुत बढ़िया फेंको प्रधनवा से। अरे फेंके नहीं बे, सही बात है। हाँ, मोबाइल में देखे रहे समाचार, समझो? तो रीले देखे में बिजी रहते। सही फैसला लिए बा, हाँ, हाई कोर्ट। तब तो ये गैन प्रधानी है ये ना बा, शाम के जम के कूटब इनका। ना, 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 चुनाव बा, कूटी कूटा मत करो।